आओ हो दतुला क माई, तनी बिछाओ तो सूती। सुना हमार भौजी लोग, हे मटर वाला बढ़िया गोला गोला लागत बा, भौजी जाड़ा में रजैया रसगुल्ला लागत बा, लागत बा। हे लागे सारा पहिता में बड़ा निक घिउ हो, छुत ठंडा पनिया निकर जाई जीव हो, जीव हो। हे ओढ़ी बेढ़ी केतनो लेकिन खुल्ला लागत बा। बहुत नीक लागत हमार भौजी। हे नाही कटले से, हे नाही कटले से, जाड़ा कटाई रजाई ओढ़े आई जईती। आओ हो दतुला क माई, तनी बिछाओ तो सूती, अब करिहाव पिराए लाग। तनिक रुकी जाओ तो, देख आई पतोहिया काव करत ही काव नाई। वनहरिया बड़ी गमरूरी है, तनिक भरई ना टोका टाकी करा करी तो काम वैसे परा रही। तनिक तू वैसा बैठ के तापा करो, हम देखि के आइत है, माजी धोई के वैसा परा है। का हर घरी पतोहियन का रखावा करैलू तू? चुपाई मारिया बुढ़ऊ, जहाँ बैठा हो बैठा रहो, ना एबा बिछाई बुछाई बनाई वैसे सुताई देबे, निखरा हराई तू है। कही तहे तनिक चटाई के आवे देवैया लोग, माजे धोवा वाली में कि नाई हो बा, पदुराए पदुराए सूती जइहें। तनिक जब जाती ही हौ तो अछरा दई दिहौ। भैंसिया का लगा भुलाई गयन एक बोझ पैरवा, वहीं दुअरवा का लगा गांजा बा हो। अछरो नाई डारी पौते हो सत्यार। गई पतोहन के जीव जा रहे है, या ना कई है काम है। बुढ़ौती में जाड़ छोड़त नाई। जड़वा कहाला लड़कन लगे जाब नाई, जवानन का पूछब नाई, बुढ़वन का छोड़ब नाई। ए कहो, अरे ऐसा बर्तन वर्तन परा रही हो, माज वाज नाई जाई बाऊ, हमरे तो डरे लागत हब्बा बूढ़ा कौनो ओर से अइहैं। अरे दादा रे, अरे बहिनी, जैसे सगवा भतवा खान मुरैया लइका, दादा रे, जूड़ी पकड़ लिहे बा रे दादा। अरे दतवा कट कटा था बहिनी हमरे दादा, मान के नाई है बर्तन सर्तन जाड़ा मा। अरे हमारे जीजी कहबो के कहत ही, वह हाल हमारा है जीजी। अरे हम तो ई दुई कवर भात बेसी खाइ लिहन दहियो लइके दादा, औहो ना कहा जाड़ा मा दहियो। आ जीजी, हमरे तो दादा बड़े जोर करक पकड़ लिहे बा। ठंडिया मा दौरी दौरी कयू दाई जाए परत है पिछवारे, और धइ लिहिस करक। हम तो बहिनी हजू ना नाई माज वाज पाइब। अब देखो अम्मा आई के सबका बनइहैं। जाओ भौजी लोग, मने सबका सब बहाना मारत हो। अब बहिनी उहे वाली हाल है हो कि सब है दरियारा चूल्हा के फूंके। जब सब जनी को ओर से छुट्टी है तो हमरे ओर से छुट्टी है, हमहू नाई माज वाज पाइब दादा जाड़ा मा। अरे तो भौजी मने नौकर चाकर आई का जड़वा माजे? इतना जनी हू, दुई दुई बर्तन आई तौने पिहाल है। अब बहिनी ऐसे हम बैठी रहब रजाई मा टोपी लगाए, आग जलाए बाटी, जोहलिक देह नाई गरमाई जाई, तोहलिक दिमाग नाई पसरी कौनो। अरे दादा, उहे हाल जीजी सबका है, तनिक देह गरमाए, तब चाहे दिमाग पसरे, काव करे खा काव नाई। अम्मा, यहाँ पर अंगमा भंग डरिया, चाहे देख लियो, वो बिना निगरानी करे और देखे एक झोंक पतुहन का सूती नाई सकती, चाहे जौन का सब जनी जाने लू। हाँ तो बहिनी, एका तो हमरे लोग जनते है दादा कि वो एक दाई निहार लिहैं का करत ही पतोहिया का नाई, तब जाए को सुतिहैं। दिना मा वतना ठंडिया नाई होत है, रोज घाम होत है, लेकिन रतिया मा जड़वा बेधी देत है जीजी। ओ तब का, अब्बे दादा बंद कोठरी मा रहो ही, तो वतना जड़वा नाई जानी परत है। अब बहरवा हरवा ठाढ़ी होइ जाओ या छता पर चली जाओ या खेते बारी राती मा, तब देखो तमाशा, जड़वा तो होइ ही लागे हरिया। हे भौजी, जाड़ा में रजाई रसगुल्ला लागत बा। अरे हमार नंदिया, तनी पूरा गाय देती हो। हम भौजी बाद में गाय, पहले तोहरे लोग गाय दो, मजा आ जाई जाड़वा में सही। हे हाँ हो जीजी, तनिक मन मन साइन हुआ दादा जाड़ा में, तब बर्तन सर्तन देखा जाई। अब बहिनी, हमें तो दतुला ननदिया वाला गनवा नीक लागे हो। अरे हमार भौजी, तो हम पूरा सुनाई देबे, घबराओ ना, मजा आ जाई, लेकिन पहले अपना गाय दो। हाँ। अब बहिनी, जरूरत से ज्यादा जहिया खुश रहो, वही दिन जरूर बूढ़ा कौनो ना कौनो ओर से फाटी पड़ेली, डरे लागत है। ना डराओ भौजी, हम अम्मा का फुसला लेब, लेकिन गाय दो ई। गाओ हो जीजी, जौन होई तौन देखा जाई। चलो अच्छा, जब सबका मन है दादा रजाई में गुटरी मुटरी मारी के सुने का तो गाइत है। हे नाही कटले से जाड़ा कटाई, रजाई ओढ़े आई जईती। हे मजा लेती संघ्या नंद भौजाई, रजाई ओढ़े आई गईली। हे लड़कई के याद जवानी में आवई, पैरा के लड़ाई लड़ई कई मन करे। हे मजा लेती संध्या, हे मजा लेती संध्या, पैरा में सुताई रजाई ओढ़े आई जईती। हे जीजी, सही कही, लड़कई जब रहाई तो खूब पैरा पाली पाली हमरे लोग का अम्मा वहीं में सुतावे, फरी मारी मारी खेली जीजी। हाँ तो सुनो है कुल तो हमहूँ हंसात हई। बहुत नीक लागत हमार भौजी। सुनो बहिनी, देखो दखिनही एक जेठनिया ललकी कैसे चुप्पा मारे गोटरी मोटरी बाहर के सुनत ही। सुनाओ जीजी, सुनाओ ही। हे मुड़वा में टोपी लगाए, सरकत साड़ी, बोला घर कहिया अइबा सैया खिलाड़ी। सैया बारौ कौड़ा, हे रजऊ बारौ कौड़ा, तनिक भर गरमाइत रजाई ओढ़े आई जाइत। हे नाही कटले से, हे नाही कटले से जाड़ा कटाई रजाई ओढ़े आई जईती। अरे दादा, अम्मा, अम्मा आया भौजी लोग, अम्मा। अरे बहिनी, हम तो वहर तकबे नहीं करब तब दादा। हाँ, हाँ, का करे तकबू अइया लोग? हाय रे दादा। अरे हो देखो कैसा लकड़िया फालतू है। अरे देखती है वो बहिनी लोग, अरे कौनो हमरे बढ़िया ताकत ही नहीं है हो इतनी गब्बरी। कहो मोटका सरदार, तू ही सरदरवा हो अनहरन के। जब रजइया ओढ़े हयू, टोपिया दिहे हयू, तो केतना जाड़ा छिटका है कि लकड़ियो भूजे डारत हियो। अरे कम से कम लकड़िया तो बचा रहे देती हूँ। रहे दे रे अम्मा, जब तय नाई पहिनते ओढ़ते कुछ तो सब है वैसा है, सबके जाड़ लागत है जाने। जा कहूँ बार बार के ताप। अच्छा, यह साल तो भौजइया ने के गोर से तू लागत हो। अरे अम्मा, केहू कोर से नाई लागित रे, जानते हो, बुढ़ौती मा खून जाम होइ जाता है। जा स्वेटर वेटर पहिन ले, टोपी ओपी तहूँ लगाइ ले, टघरे खुनवा। और रात भर सुते बैठे टाइम है तो चली आए पतुआन के रखावे, राय दे जाई। वाह देखो दादा, अरे एतना एतना पतुआ है क्या रहता बरतनवो जुठाहा परा है रे बपई। बताओ ले भाई, माजा ना ये घरिया लक्ष्मी कैसा है, रात भर जुठाहा बरतन परा रहत है, फिर नहीं मजी है। अरे अम्मा, जौन लकड़िया करिया करती तू सुनावत है, नाई बोली थे तो नाई बोली थे। हमरे लोग नाई जाई थे पड़बक तरा बीन बीन लाई थे झलिया में से हींची थे। हाँ, जाने परत हो ऐसा कंगई तापी थे। अरे तो अइया लोग बैठी बैठ भुइयां तापो तब तो जानी, खट्ट चढ़ी वतनिया दूर से। उ लागत है अचिया सबके काम भरक। अचिया नाई लागत है, खलवार करत हो तोहरे लोग लकड़ी लौना से। 60-70 साल हमारा उमीर होई गा है, हम नाई वतना जड़ात है जतना जुआन हो तोहरे लोग जड़ात ही। बताओ, एतना जनी है वो बरतन परा रहा है। अम्मा हो, तू चली जाओ, सूतो बैठो, ना माजी जाई तो कहो। तब काहे नाई माजल हो? अम्मा हो, ना माजा जाई तो कहो। हे अम्मा, बिड़ाओ ना। का जनी दादा, हमरा ई लोग कैसे नरक होता कि सब का। हाँ हो मटका धराओ, खाली तोहरा ही जड़वा लागत है और संथरवा के मेहररुअन के नाई। सबका पतुआ माज धोई का किचान उचान साफ कई के तब सूतती होई है। यह आदत सिखावत जाबू तोहरे लोग सबका। तब ऐसा तोहरा आदतिया सबका सासु सिखत होई है जैसा करत हो। अरे बोलियो तू खोखटारा, बोलियो तू। हमरे बतिया पैसा जरी मराई लियो। अरे अम्मा भाग जा, रहा दे भौजी लोग का कुछ ना कहूई। अब तनी बरदैया गरमाई जाई तो उनके लोग कही है कि उठ के माज धोए लेबे। जाते हैं बप्पा गोरत होई हैं। हाँ रे, बप्पा कहो सवाई दिए, हाँ फुरे गोरत हाँ। मरई जाए सब चाहे माजे धोवे चाहे ना। जाई था अपने बुढ़ावा का लइका सूता है, आँख फूटे पीरा जाए। अरे दादा हो, दतुला बहिनी, कहीं जा बप्पा गोरत होइहैं भागी। हाँ भौजी, अम्मा के बहुत खराब आदत है, वहाँ चाहे बप्पा चिल्लाते होइहैं बिछौना बिछाई दो, छोड़ के चली आए होइहैं, खाली तोरे लोग का रखावेली। या बहिनी, एक ठो तुहूँ गाय सुनाई देतू, जौन गाय रहू तनिक भर, तब तनिक, अब तनिक तनिक देहिया गरमान है हो, तो उठ के माज धोई ली दादा, तब सूती, तब भी नहीं उठब। हाँ, हमार भौजी, हम सुनाई दीता तोरे लोग का ना, ओकरे बाद माज लियो, धोए लो सब जनी मिलका हाली से, बस हाथ गोड़ सेक लो भैया, अगिया बरते बाय, और नहीं तो अगिया जब बुताई जाई, तब मजबूत होइबू तो हाथ गोड़ा बर्फ होई जाई, और बस जान लो भैया, अगिया जरत बाई, तो हाली हाली यही का जोरे माज लियो, ओकरे बाद वहाँ हाथ गोड़ सेक लियो, तब चलो सूतो, भिनवा उठाओ का जल्दी, अम्मा जनते ही हो, बाल्टी वाल्टी पटके लागी कि उठाओ। अरे तो का भा बहिनी, गार्जियन तो गार्जियन, जो हलिक जियत ही तोलिक आपन हुकुम जनाई है, ओकरे बाद बहिनी के जनाई। हे नंदियो गाओ हो। बहिनी दतुला, तू बड़ा नवा गाना कढ़ाई हो दादा, आज तकुल नाई सुने रहन, तू सुनाओ पहिले, हमारे जीव लाग है। हमरो तो जीव लाग है, इतना बढ़िया गाए रही, कहानी काव गाए कि रसगुल्ला रजैया। ये सुनाए हमार भौजी, ऐसे गाए रहन ना कि मटर वाला बढ़िया गुलगुला लागता, भौजी जाड़ा में रजइया रसगुल्ला लागता। अब यह मुड़वा हमरे लोग के वरिया करी ऊपर कई का बकाओ बहिनी। सुना हमार भौजी लोग, हे मटर वाला बढ़िया गुलगुला लागत बा, भौजी जाड़ा में रजइया रसगुल्ला लागत बा। हे लागे सारा पहिता में बड़ा निक घिउ हो, छुत ठंडा पनिया निकर जाई जीव हो। हे ओढ़ी बेढ़ी केतनो लेकिन खुल्ला लागत बा, ओढ़ी बेढ़ी केतनो भौजी खुल्ला लागत बा। हे राजा, राजा, राजा खोसाई गन भौजी। जाओ बहिनी, दतुला नंदुआ खोसाई गई, पकड़ गई, वही खोसा गावत रहे तू। ना मजाक कर भौजी हर घड़ी। रजाई के भीतर सुनो बढ़िया बढ़िया गाना, बढ़िया बढ़िया गाना है, बढ़िया बढ़िया गाना। जाड़ा के मौसम है बहुत सुहाना, बहुत सुहाना भौजी, बहुत सुहाना। हे एसडी सारा जी का नीक बिडौआ लागत बा, एसडी सारा जी का नीक बिडौआ लागत बा। भौजी जाड़ा में, हे भौजी जाड़ा में रजाई रसगुल्ला लागत बा। अरे दादा रे, अरे बहिनी, अरे दादा, ई पेटवा पिरवाई दे हंसत हंसत। हमारे जिज्जी, गजब मजा लाई हो। जाओ बहिनी, दतुला तू रोज हमरे लोग के लगे सुत। अरे हमारे नंदियो, अब जितना भौजाई ही सब है अपने नंदी लगे वीडियो शेयर करिए। भाभी लोग शेयर कर दिया नंदी लोग के लगे।